भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। माई बाबू भाई बहिनी केहू न जाई, साथी संगती छूट जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। पहले खिचड़ियो न चराएगा, या दुई दिन बचा बा, कुल घर का साफ सफाई करे के रहा, दुलहिन के कहे न सफाई ढारे, पता नहीं सफाइन कि नाई। अम्मा रे, ए अम्मा। का भा बहिनी, कहाँ पहाड़ टूट परा, इतना गुस्सा में बाटियो? पहाड़ नहीं टूट परा, कह दिया करो जौन हम कही भौजी से बनाई दिया करे, हाँ नहीं तो। नहीं हमसे बुरा के हुआ ही वही नहीं, एका जान लिहू। जवन चीज कहा तुरंत मना करत ही, हम नाई बनाए, हम नाई बनाए। काली से कही तो भौजी मैगरोनी बनाई दे, मैगरोनी बनाई दे, सुनत नाई है। अरे बहिनी, मैगरोनी बनाई दे तो तही बनाए खाई ले। देख ले अम्मा, हम्मै ना कहे बनावे ना, जाने कि नाई, ना तई बनाए के हम्मै दई दिया कर। हाँ, नहीं तो भौजी से कह दिया कर, हम आज तक नाई बनाए तो अबहिनो नाई बनाए, समझू कि नाई? काहे नहीं पहले सिखायू हम्मै? अब हमार मन नहीं कहे खाना वाना बनावे का। अरे मोरी मैया रे दादा, जब ते नाई बनइबे तो अपना ससुररिया जाए कैसे बनइबे खाबे? हाँ, जब हियाँ करे रहबे तब तो तोरे आई। भौजी जइहे ता ससुररिया में बनाए खवाई है तू, हैं? जब ससुररिया जाए के होई तब सीख लिया बे, अबहिन नाई बनाए बनाइब। हाँ, कह दे अम्मा, कह दी भौजी बनाए दिए, ना तो बर्तन वर्तन कुल पटक दे, फूट फाट जाए। अरे दादा, रहे दे, रहे दे, बर्तन ना पटके, हम कह दिया था बनाए दिए हैं। हाँ तो कह दियो, हम जाइत बा अपने कमरा में, कह दे बनाए के हम्मै दिए। भागा बहिनी, बड़ी जिद्दी हमारी बिटिया होई गई बा। शुरू से इन्हें राज दई दिहन, एका काम नाई करवाइन, तो वही कब हमें फल दियत ही। हाँ, इतनी बड़ी होई गई, कई एक चाही, भौजाई खात बटाई एक चाही। अब भौजाई दिन भर अकेले कितना करे, लेकिन इनके समझ में नाई आवत है। अब हम नाई बोली थी कि का बोली, झगड़ा कल्ला करी। बड़काऊ, ए बड़काऊ। का बा अम्मा? हाँ, ए बड़काऊ, तनी ओका नगिनिया खैती, मैक्रोनिया बनाई दे बहिनी, काहे बवाल करवावत हऊ? देखत हऊ, आई हमसे कर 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 बाजी के गई है, बनाई दई दे बहिनी तनी भर। ठीक बाटे, जाई थे बनाई थे अम्मा। बस, महतारी बेटी ऑर्डर कई दी है, ई बनाई दे बहिनी, वो बनाई दे बहिनी। बस, हम खाली यह दिन भर करत बीते हमार। खाना बनाओ, सबके ऑर्डर के हिसाब से खाना बनाओ, जबन ये सब कहे वो बनाओ, दिन भर काम करो। आ महतारी बिटिया बैठी रही हैं, अपने बिटिया को बढ़ावा दीन ही, तो हमें नौकरानी समझ के रख ली ना, बोली तो ना अदब करी थे, वही की भलाई हुए। इनाय कहती कि ला अपने बिटिया समझाई दे, थोड़ा बहुत काम कराई ले, बस बहिनी ई बनाई दे, बहिनी वो बनाई दे। अब बहिनी हइये है नौकरानी कई के दई दी हैं। का सोचत हो बड़कऊ? अरे कुछ नहीं अम्मा, बचाई तो बाटे बनाई थे। का बताई बहिनी, हमार पतोहिया सोचत होई कि हमार बुढ़िया हमें खाली देखे जा रही थी, बस ऑर्डर पे ऑर्डर दिए रहा थी। बकिल का करी, हम तो कह नहीं पाई तो काम काज ही। अब एक ठो बिटिया ही तो हमारे हाथे से निकल गई, बात मनता ही नहीं ही, का करी, मजबूरी है पतोहा बहिनी। जब तक भौजी मैक्रोनी बनावत ही तब तक हम बात कर ले अपने जानू से। हेलो, हाँ जी भोलू जी, बताओ कैसन हो, हाल चाल बढ़िया बा? हाँ जी चमेली जी, सब बढ़िया है, बस अपने बताओ का करत हियो? अरे भोलू जी, कुछ नहीं, बस लेटी रहन। आ भौजी से कहन कि मैक्रोनी भौजी बनाए दो और थोड़े हम खाए ले, हमार मन कहा था 3-4 दिन से, तो भौजी बनावत ही। आ हम कहन तब तक आपसे बातें कर लिए। अच्छा अच्छा अच्छा, तो काहे भौजी बनावत ही, आपे बनाई लिया करो। अरे हमरे यहाँ जब अइबो शादी कई के, तो हमरे यहाँ बनाव करी, आपो बनाए के सीख लियो कुल चीज। अरे का बात करत हो भोलू जी, हम सब कुछ बनाई लेइत है। ऐसन कौन चीज है जौन हमरे बनावे नहीं आवत है? सब कुछ सीखे है, बस खाली करी त ना है। भौजी हैं तो थोड़े आराम कर ली थे, जानते हैं सदिया बदिया तक कुल हम ही मरे जरे के बाय। ससुरारी में जाओ, पता नहीं किस काव मिलत बाय, जानत हो खाए पिए बिना बनाए बिना कहाँ चलत। अब नैहरे में तनका भौजी के राजे राज कई ले आई, यही से भौजी करवाए रही त भौजी हमें कुल चीज कई के दई दिए थी। अम्मा बोले थी तो अम्मा से लड़े ले आई थे। अरे बाबू, अम्मा से लड़ाई नाई करे के चाहिए। अब हमरे यहाँ आइबो, अम्मा हमार कोनो चीज बनावे कहिए तो अम्मा से हमरे लड़बो? अरे नाही भोलू जी, अम्मा से तोहरे नाई लड़बे, तोहरे अम्मा कुछ कहिए बना तुम तुरंते बना के दे दिए। ये वह तो हम कही था, यही से कही थोड़ा बहुत मुँह हाथ पैर डोलाई लिया करो, एकदम से रानी बन के बैठी ना रहा करो। अच्छा ठीक बाटे, जाई थे हम ही बनाई ली थे, रखो। बड़े आए हैं हमें अकिल दिए, अपने कह लिया करो, काहे हम कह लिया? हम काम करे खेती बनी हन, हम तो खाली राज करे खेती बनी, राज करे खेती। यहाँ भौजी बनाए दी थी, यहाँ उनके यहाँ जात उनके अम्मा से बनवाए खाब, ना ये बनाए दी हैं। यहाँ हम काम वाम नहीं करब, खाली मेकअप का सामान ले आए, दिन भर मेकअप कइके रील बनइबे, वीडियो देखबे, ये कुल काम करब, मोबाइल चलइबे। अब ई कहाँ के वो माँ से कि खाना पानी बनाई, तो ये हमरे बस बात नहीं है। भौजी, ए भौजी, अरे मने मैगुरनिया बन के आई कि बीरबल के खिचड़ी होई गए? हाँ, कितना टाइम लगाइबू बनावे में? हियाँ बैठ के हम अगोरत हई। ज्यादा जल्दी परा हो ना, नंजी तो एक बनाई लियो। है नहीं तो बनौता तो है, कितना वहाँ मशीन होई जावे, आए ने पूरा बर्तन तन परारा धोए ने, झाड़ू मारे ने, पोछा लगाए ने, तब बनाई तब आए। अब इन्हें छौकियन बहोई जाई तब आयु। बस गुस्सा लागी तो जाए कुल बर्तन वर्तन पटक दे, फूट फाट जाई। हैं, मैक्रोनी बनावत ही 12 घंटा लागत है, इतने देर में तो कितना खाना बन जात। अरे हमें मैक्रोनिया बनाइ दे देती तब मजती, पहिले मैं मजही बैठ गई। देखा था बहिनी, इनके लोग का फरमाइशिया पूरा करा, जवन कहे कइ के दियावा करा, ऊपर से टाप सुनावती हैं, टाप, जान पड़ा जैसे कि हमें बैठा खवावती हैं। हाँ, अपना नाई एक करहवा तूर सकती, एक तीरी नाई तूर सकती। अब भाभी, भौजी, करियो कि नाई करियो, जान पड़ा जैसे हम सत्यार बैठी रही थे, बस जबान डोलावे, बस वही हम शुरू होइ जाई थे वह काम करे। सोची थे अब का बूढ़ा से जबान लड़ाई, नाई तो बूढ़े से होइ जाए हमसे झगड़ा, लेकिन बूढ़ा हमसे नरमई बोलत ही, कभो गरम होई के बोली नाई है, नाई बूढ़ा का सही बताई तो इज्जत बनाई देई हम, हाँ। लेकिन बूढ़ा कभो नाई गरम होई के बोली नी, बस बहिनिया बच्ची कहिए, इस वनसे लड़ियो नाई पाई। आइयन से ना, ये अब की हम टाप सुनाइन, तब की चाहे जवन होई जाई, हाँ, अब की झगड़ा कई के रहबे हम। अरे मने तोहार मैक्रोनिया होई गे कि ना अबहीं भवा? केतना टाइम लगावती हऊ, हैं? एतने में तो केतना खाना होई जाता तने टाइम में। हाँ ले, ये लइके अउता रहन निकारी के, अब लइ जावा आपन, हम नाई लइके आए, तोहार नौकरानी नाई हुई, जब हुआ तो जब ऑर्डर दिहे रहत हूँ, आपन बनाई लिया करो, खाई लिया करो, जौन जीव कहे, जानी कि नहीं, हमें आज के बाद अरहुआई ना, हाँ, नाई तो होई जाई बवाल। चली जाब छोड़ छाड़ के घर दुआर अपने नैहरे, आपन वहीं रहबै और आराम से कम से कम दुई रोटी खाबै। तब तोहरे लोग का हियाँ नौकरानी तो नहीं बने के रही, दौड़ दौड़ हई कह दे भौजी, हऊ कह दे भौजी। हाँ, अपना कइ के खाई लिया करो, ज्यादा मन कहे तो, क्यों नौकर ओकर नहीं हुई हम। ए भौजी, हमसे बाजा वाजा ना जानी के नहीं, तुसे कम बाजा हमहू नहीं है। हाँ, बनैबू कैसे नहीं? तोहार काम हो बनाव तो तू बनैबू नहीं? बनाई दिया के परी, गर्ज हुआ तो बनाई दियो ना, हम भैंस आग लगाई दियब और तुहाँ कुटवाई दियब भैंस कही के, का जान लिहू। अरे रे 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 रे, हम्मा भैंस कही का कुटवाइबू? तनी जाओ कहा तो भैया कूटे आए तब जानी, वही लागे बड़ा भैया कूटे वाला है, मारे ही हथवा लगा के देखे, हथवा ना इटदी टूट जाए तो कहाँ वही लागे, बड़का मारे वाला बना है। अच्छा तो तू भैया के मरबू? हाँ मरबे तो का कई लेबू? हम्मा मरिया तो हम छोड़ब? ए, अब हम ही मार दिहन, देखी तो का हमार कई लेथू तू। अरे हरजइयो, नास पिटनो, भतरा काटो, तहर नास हुआ, निर्वंश हुआ, हमें मारियो भतार काटो, वहाँ रखिया फुअर दियो। रुक जाओ, हमें बूढ़ा बहुत तू मूड़े बैठाए हैं, अब दिया बना बना खाई है, आ तुहूँ दिया बना खाए हुआ, अब जौन आराम से बैठ के लीलत रहे दोनों महतारी बिटिया ना, हमरे पर हाथ उठाई हुए। आज तक तोहरे भैया की हिम्मत नहीं पड़ा मारे का, तू हमें मारी हुआ भतार काटो नहीं का, नास पिटनो। आवत है भैया, आवत है, देखी तो केकर कहा मानत है, केकर नाई मानत है। माई रे, हे माई, हियाँ। अरे मोरी मैया, ई का होई गे रे? ई हमरे पतोहिया का होई गे रे? ई कैसे गिरी परी बाय? आय, चक्कर ओकर तो नाई आइगा बाय? अरे तोहरा पतोहिया कुछ ना आइगा, हम मारेन है, हमसे बाजत रही, हाँ, हमसे लड़त रही तो हम मारेन है। अरे हरामजादा कुतुइनिया, हरमिनिया, हाँ, तोहरी इतना हिम्मत होई गे कि हमरे पतोहिया के ऊपर हाथ उठाई हुआ तू, हाँ? तोहरी इतना हिम्मत बढ़ी गे, इतना हाथ चलाए लाग बता। अरे तोहर ससुरारी में बसर ना होई, जब तू नैहरे में इतना तपती बाटियो, ससुरारी में बसर होई तोहर, हाँ? आज तक हम अपने पतोहे का ना उल्टा सीधा नाई बोले ना, तू हमसे हमरे पतोहे लड़त ही, तोहर कवन औकात हुए रे? काहे ते हमरे पतोहे मारे? होई गयो ना, होई गयो पतोहिया करसी। आय, अपने पतोहिया गलती नाई देखबो। हम कहन कि का नाम है, मैक्रोनी बना के दे दे, 10 घंटा लगाए नी, तो हमसे आयन मांगे तो हमसे बाजत ही तो हम मारब नाई। अपने बना के पियल लिया करो, ली लिया करो, ज्यादा आग लाग रहा है। हाँ, अपने ली लिया करो बनाए, का करके उसका हाथ जब ज्यादा मन कहे तो बनाई लिया करो। अब ओका दुनिया भर काम रहता तो टाइम लगबे करी, तू ओका मारी हुए। रुक जा, अब हम तार जल्दी से बियाह करवाई थे। यार वार से हेर के लड़का हम तार लंगड़ लूल, जवन देखब आन्हर कोढ़ी, जवने मिल जाए वही तार बियाह करवाई दे। तू ज्यादा बरी जात बाटी ना। हाँ, ये एक गलतफहमी में ना रही माई, हम लूल लंगर आन्हर कोढ़ी से बियाह नहीं करब, हम पसंद करे है लड़का वही से बियाह करब, हमार वही से करवाई दियो। अच्छा, तब तू लड़िका वो पसंद कैली है, हाँ? अपने मन का होई गई है, अपने मन का तू साजा, सही बात है, जितने तुम्हें हम बढ़ावा दिहन है ना, उतने तू मन बढ़ी वाला काम करे लागी। महतारी बाप माने जीरो होई गया है, जीरो। लड़िको पसंद कैली, घर के करहवा नाई तुरत लड़िको पसंद कैली। तार वही लड़का से हम हरगिज बियाह नाई हुए देब, हरगिज नाई हुए देब। रुको, भलवाई थे बनवरिया का, आ तहार हम बियाह देखवाई थे, बढ़िया जगह ही करवाई, जहाँ तार ई कटाई हुए ना कि तू सुधरी जाओ। हाय, हैजा पर जा, हम तो अपने बुढ़िया को टियाड़े बियाड़े बोल दिहन। हमार बुढ़िया तो नीक बा, हमरे पक्ष में बाय, हमरे नंदिये हरामी नहीं, कुतुइन निकरी गई बाय। हाँ, हमार बुढ़िया तो हमरे पक्ष में लड़त ही, अपने बूढ़ा कुछ नहीं कहा। पहले सुन लिए काव काव नंदिये हमरे बोलत ही। अगर हमार अम्मा अंते बियाह करे के कोशिश किहू, तो हम भागी जाबे का जान लिहू। ए पतोहा, पतोहा, उठो बहिनी, उठो। एकरे बाती पे ना जाए कर, दीदक पानी गिर चुका है। एकरे डर दाब अब नाई रही गा है। ये एकदम मनबढ़ होई गई है। देखत हो, या हमरे बाती कौनो बात बैलू नाई रखत ही, तो तुहे कहूँ मानी। उठो बहिनी, आवे दे बनवारी के, इनके बाबू का तो हम बताई थी इनका हाल। ये ना ज्यादा बढ़ी गई हैं, इनका हम कसर कढ़वाए दे गतके। देखत हो अम्मा, दिन भर हम काम करे थे, दिन भर करते रह जाई थे, ऊपर से ये सब अम्मा हमसे बाजा थी, अम्मा मारे आई हैं। हाँ, हमार अम्मा, हमार दादा कब हमरे ऊपर हाथ नहीं उठाई ना। अरे अम्मा मारी न, हम ये हमरे चित्त से उतर ही चुकी है। जीवन में अन्नम नाई पूछम, जीवन में ना बोलाइब, इनका बियाह शादी होई जाए तो जिंदगी में अन्नम नाई बोलाइब। तू का हमें बलाइबू भौजी? हम आवे बिना मरी नाई हन। हमार बियाह होइ जाए, तोरे यहाँ ताके नहीं आई, बलाव तो दूरी के जाए। अरे, उ तो पता ही चली, कहीं नाव भाई, नाव भाई कहे बार कहीं ना गवे गिरी। उ तो जब समैया आई तब पता चली। हाँ, बहुत जनी कहत ही कि हम नैहर ताके ना आइब, लेकिन नैहर आए बिना बसर नाई हुअत है, तहरो बसर ना हुई। हमार पतोहिया न तुहे बलाई तो हमहू ना बलाइब। हाँ, तू जवन है बिटिया नाई हुआ, हमार दुश्मन हुआ, दुश्मन। वो हमार बूझ ढारी है, तोहसे नीक तो लाख गुना हमार पतोहिया बा। अरे अम्मा, ई बड़की का बा, काहे पसरी ही? अरे काव भाई काव, अरे आग लगावे वाली जौन हमार बिटिया बा बैठी बा, हाँ? घर का करकस तो इहे बनी बा, सबके पतोहे हरामिन रहती, हमार बिटिया हरामिन निकरी के बा। बताओ, भौजाई के ऊपर हाथ उठाई नहीं। अब भैया हो, अपने मेहरारू समझाई लियो कि आज के बाद हमसे लड़िए वड़िए ना, और जौन कहा बना के दई दी हैं। अरे काव मांगे रहे तोका बनाई नाई दीस रे, जौन त मार दिए वका? अरे मने, अरे यहू दुर्दशा दादा हम बनाई दिया भाई, हम्मे जे आई कहे दिया बनाई दे दिया। हाँ, नाई हमसे केउ कही ना, अगर आपन भलाई चाही तो। या बहिनी पतोहा उठा, तुहे केउ नाई कही, जेकर जीव कही ते अपना बनाई और खाई, केउ कहू कत्ती कुछ नाई बनाई खवाई, खाली तू हमें दू रोटी बना के दे दिया बहिनी, हम ना कुछ बोलब ना तुहे कुछ कहब, खाली हमें दू रोटी के सहारा है, हमारे एक ठो लत्ता कपड़ा धोई दिया करो, हमें बना के दे दिया करो, हम तुमसे कभौ नाई झगड़ा करबै। आई हमार बिटिया हरामी निकरी के बा। एकरे माने सारा गलती यही चमेलिया के बाय। ई चमेलिया ना, सही बात है, एका जतने हमें सब काम नाई कराइन से, उतने ई बढ़ी गई बा एकदम से। सब वही भौजी के पक्ष में, सब हमरे पक्ष में केउ नाई है, सब भौजी के पक्ष लेत है। हम जाए थे लागे घर द्वार छोड़ के चली जा, मम्मी नाई रह गए घरे। हाँ नहीं तो। जा चली जा, जा, कम से कम घर में सुख शांति तो बना रही, जा।